अरे यार, हमें तो असुआ नहीं चुअत है, तोहरे चुअत है का? नाही प्रधान जी, हमरो नहीं चुअत है, सब रोवत हैं। थूक लगा, थूक लगा। हाँ। ए, जनात है? हाँ, ठीक है। जनात है। No, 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 no. एका उरे में काट काट रखे जा यार। हाँ, प्रधान जी, रखो। अब मुझे यार गहीर ना करे गड्ढा। गहीर नहीं हो तो एकदम बराबर रहेगी, सब। हाँ। देखिया। बोलिए। अरे यार भाई, तू परा चढ़ा देते हमरे। अरे हाँ प्रधान जी, आपके पास आवत रहे, आप मिल गए हियाँ। मेहरारू फिर मार के भगाई दिया ना तू। का करी प्रधान जी? तब तू हमका ढूंढबई करबे। अब प्रधान जी कुछ काम करें, ओके फिर से बुला लें, बहुत। यार हम ना जाब, ओके बाप बहुत सनकी है सार, ओका कम सुनावो करा था, वहाँ बवाल करावा था फालतू में। एक बार और प्रधान जी कोशिश कर लें। एक एक बार कही के दसों बार तो हमका लिया चाहे चुका जब से प्रधानी हुआ आया है। का करी प्रधान जी, दरुइया पिए के बाद ओका बहुत मारे के मन करत है। हाँ, ओकरे बाद अमरीश पुरी बन जाता है ना। शरीरिया में जैसे कुछ काटत रहा है हमरे। हाँ, कीड़वा घुस जात मारे वाला। और जब मार देती, जब भाग जात था, तो बैठ के रोवे के पड़ा था। यार, अगर प्रधानी ना अनिष्ठान हो ना, तो तोहका जौन है, संझे में तोहरे जाइत ना। टेंशन न ला प्रधान जी, प्रधानी हम तो फुल सपोर्ट करब, हमार भी सपोर्ट करब बस। चला, ठीक है। ससुरालियन वाले के मनाए ला प्रधान जी। चला, ठीक है, एका पूरा बांधे के बाद मजदूर के पानी पहुँचाई दे। ठीक है प्रधान जी। और तोहार कॉलोनी पास करवा दे, चला। ठीक है प्रधान जी। बैठा। चलो। चलो। ए, ठीक से कर। हाँ प्रधान जी, ठीक से। अब आए के बाद देखबो करा। हाँ, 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 ठीक है। बाबू। का बा बिटिया? ला तो एक बिट्टी खिलावा, कई काम हम कैली घरे के। केका चरावे जाई? अरे बाबू, काम कैली घरे का है। अच्छा, बिट्टी खिलावे क्या? हाँ। आवा हमार नातिन, ला, आवा। खिलावा। आराम से धो बिटिया। हाँ, ला। ए, हाँ, जा। ओ, हमार नातिन, ये डुलुलुलुलुलुलु। हाँ, भाई तोके बिस्कुट लाए तब खाऊ। अरे, ससुर, ऐसे चलाऊ गया? अरे, वो असल में ऊंच आइ गवा प्रधान जी। खड़ी करा। असल में जानता, बहुत हार्ड यह ब्रिकिया बनवाए रहे। जानते कितनी हार्ड यह है। आ गया ना ससुरारी, ज्यादा हार्ड जनाए लगा है। का करी प्रधान जी, ब्रिकिया असल में जानता, ना मारी तो चाप देई तो हम। खड़ा हो, चला। चला। चला आगे, हम ना जाब। प्रधान जी आगे चला, बुढ़ऊ हमरे बहुत सनकी यहाँ। यार, यही बिनत कहते हम ना जाब यार आगे। अरे कहाँ? अरे प्रधान जी, आपका कम बोली हैं, हमका बहुत बोला था बुढ़वा हमार। ससुर रिश्तो तो ऐसी जगह करे यहाँ। अरे तब का करी, फंसाए देन नहीं अगुआ हमरे। अरे हमारा नाजिम। अरे दादा जयराम। भैया जयराम। अरे बाबू पहला। भाग गया तो कौन हन्ना है हमारा गोड़ छुआ क्या? अरे बाबू बहुत तेज चिल्लाता, का भा बाबू, का गलती करे? तो हमरे बिटिया के रोज रोज मार के भगावत है दारू पी के, तोका हम अपने घर में रहे न देब। तो हमरे खिया आओ ना, चल भाग ये तो, हियाँ कोनो हक नहीं है आवे खिया। तोरो बिटिया तो बहुत बोला था, अपन मुंह बंद कर लेना। हमरे बिटिया का बोले सा? का बोले सा हमार बिटिया? तोका आवे ना, प्रधान जी रुका कुर्सी मंगावत है। मंगावा, अच्छा मंगावा। ए बिटिया। हाँ बाबू। एक कुर्सी लेके आओ। ले आओ तो। ए दादा। हाँ। जौन होई गया, होई गया, अब समझता है, एक चार पाँच ना हम ही ना आ चुका है। अरे प्रधान जी, तोहरे ऊपर बहुत गुस्सा लागी यहाँ। का भा दादा? चार पाँच दा आया, कोनो हल निकाल पाया? हमारे बिटिया के रोज मार मार है जगह, उन्हें का कहा दिन एक। अरे बाबू, दे दे, हम अपने बिटिया के खिला ली बाबू। हट हियाँ से, तोके कोनो हक ना है, हमरे नदी छोड़ जल्दी हियाँ से। बहुत अच्छी है बिटिया माँ, दे दे अरे बाबू। तोहका ना खिलावे, जब भाग जा हमरे लाई से। तो छुए ना देब आपन नातिन। एहनु आवा सारे भाई, हम तोहका मारब। जानता है जब उ सनकी बुढ़वा है, काहे ओका परेशान कर, जितना चिड़चिड़वा देबा, अभी मामला बनी ना, एकदम कुछ बोलत नहीं है अभी। अच्छा, ठीक है प्रधान जी, अपना बोल रहे। चुप रहा। यार दादू, कुर्सिया पे तो है नहीं आए। ए बिटिया, कुर्सिया लावा। लावत है बाबू। और ये? ला बाबू। ओकरे लाना रखा बिटिया। हाँ प्रधान जी। ई के आ? ये तो हमार मेहररुआ है प्रधान जी। हाँ, चलो ठीक है, बैठी। हाँ प्रधान जी, बैठे हैं आप। का बिटिया? हाँ प्रधान जी। का मामला है तोहार दुइ जने के? प्रधान जी, बहुत हमका मारत हैं। का हो? नहीं प्रधान जी, अब आप तो जानत हा कि मेहनत मजदूर का आदमी। कमाए के अउबा है, जब कमाए के अउबा खाना पीना ना दिहैं, तो मारब नहीं इनका? नहीं प्रधान जी, खाना ना दीन, दारू पी के आवत हिन, त हमका बहुत मारत हिन। तोहरे वजह से हमार कुल नाक कटत है। अरे प्रधान जी, कान कटत है? बोले यहाँ जौन काट गया। जा तेरी बुढ़वा की, तो मूर्खन खाया। लीड लगाओ अपन, का हो जाता है ईयरफोन? ईयरफोन हमारे वाले खराब हो गया, कानवा में जौन सुनात है। ए बिटिया, इनका तई ईयरफोन लेके आओ, जौन कानवा में लागत है। लाए आवत है प्रधान जी। यार। अरे, अरे निकल कहीं हमरे घर से। जा, जा। अरे जा, अपने जा। घर में घुसे ही न दे। बिटिया पहिना ना जिन पहुड़ी रहा। निकल अपने घर से। रहा न दे, अपने दुआरे ना खड़ा होई दे, एक लोटा पानी ना पूछब तोका। बाबूजी, अपने मेहरारू से तो मिले करे। कौन तो मेहरारू रे? जौन तो बिटिया बाटे। हमार बिटिया तो मेहरारू न बा, तोका हमार गाड़ी चाबी दे। काहे बिना गाड़ी चाबी दे हमार। अरे गाड़ी रुका दद्दू, रुका, बैठा। तोका कहीं तो उल्टा सीधा काम ना कर, हैं? तोका कहीं तो उल्टा सीधा काम ना कर। खड़ा हो। बाबू ले अपन ब्लूटूथवा। बाबू लगा ले। या, जय राम भैया। जय राम, जय राम। का हाल है प्रधान? बढ़िया है यार। का करे आए हैं यहाँ? यार, ये जौन तोरे भाई की लड़किया है। हाँ। ना जा। नहीं तो बहुत देखा, पहले एका मार के दूरी भगावा, यहाँ रह न पावा। का कहने इनका तू? मामला रुक जा। तब एका बैठावा यहाँ पहले। बैठा। ए रे यार, कुछ देर नहीं है, तो ऐसे बैठी कुर्सी मंगावा यार, नहीं ऐसे करी पगलप्पन। एकरे खातिर हम कुर्सी ना देबे, हम अपने दुआरे खड़ा ना होई देबे। आप, उ तो आप आए हैं प्रधान जी, बिना हम आपके इज्जत करे हैं, आप प्रधान हैं। कुल मिला खड़ा ना होए देबे, बैठे देबे कि नहीं? एक एक लोटा पानी ना पूछे, का बैठऊ ना देबे अपने दुआरे। अरे बाबू, बैठे दे। देख ले, बहुत मजा आता है बिटिया। गदेला। जा, जा, गदेला जा पहले, जा इनका सोवा जा बिटिया। अच्छा, त कहत यह त लइके आ कुर्सी, तब यहाँ आई जात यह त न मजा आती तब। अरे बाबू, आए हो दुआरे चार मनई सामने बैठे हैं। एक काम सोचा थे, तलाक दे दे, तहिन बढ़ाए यहाँ अपने मन से धुका। अरे तो इनहू समझाए देवा करा यार। अरे तलाक दे का फायदा है? नहीं, हमरे बिटिया के जब मन कही आए, मारी दारू पी के। अब ना मारी ना यार, मारा ना करा यार, मेहरारू जानता है। आप नहीं। ना मया, ना मार प्रधान जी। ना मया बे। का प्रधान जी? ना, टेंशन ना ले। हाँ। का कहता हूँ, सारा न करा, इन हमरे बिटिया के सारा लाए हैं, इनके मुँह देखा था, मींजे खूंदे लाए बाटे, मारे कह दे बस। अरे दाढ़ी बनवा ली, सही मुँह है, जाने दादा, दाढ़ी अकेल बनवा के है बस। हम प्रधान जी तोहरे इज्जत कह के हम भेजी जान ला, 8-10 बार हमरे दुआरे आ चुका है आप। बात ये सही है, लेकिन अब यार इहू थोड़ा समझे के पड़ी ना यार, पिए के बाद एक माइंड आउट हो गया था। खटिया खड़ी हो गया था। जा बैठा। खटिया नहीं खड़ी हो जाए, माइंड आउट हो गया था। अच्छा, नाइंड। अरे पहले एका लगा अपन टावर बे। यार इनका समझावा यार दादा। बात नहीं यार। देखा दादा, हम उनके गांव के प्रधान हैं और इनहू आपके भाई हैं। हैं, पढ़ा लिखा है, हाँ। समझा था? इनके दूसरे काम मैटर है, आज यही फाइनल हो जाई। काहे नहीं जाते देखा प्रधान, हाँ। दोनों गलती रहा तो तब ऐसा होत। भैया सुना। तू समझा था भाई। हम इनके गांव प्रधान है, नहीं सपोर्ट करिए। यार हम चापलूसी वाला बात नहीं करी, समझा? हमका वोट दें चाहे ना दें, कहा था भाई इनका दो चार हाथ मारी। सुना हो? हाँ चाचा। तो का दो चार हाथ यहाँ मार दे तो बुरा ना माने। ठीक है, ठीक है। ठीक? ठीक है। है ना? हाँ। कहा तो हाथे नहीं लाठी से मारी, वो बात नहीं है, लेकिन जो सच्चाई है, सच्चाई है। हमरे बिटिया के मारे यहाँ दरा दरा तो करिया हो गई बा। यार, कलुई पहले से है तो करिया का हो गई? हम अपने बिटिया का कहथिन। अच्छा प्रधान जी। हाँ। इनके बिटिया काहे ना मारी बताओ, हम इतनी दूर से मेहनत करके आई थी। हाँ। थी, काम करके, अच्छा। मेहनत थका माना रही थी, चाहे जब उबे का कहती है, ऐसे फोन लेके, "हेलो, हाँ दीदी, हाँ बाबूजी, हाँ चाची, भले बातू?" हमार कौनो खबर ही नहीं बाटे, का कहती तो का करी हम, मारी ना? देख ले। बाबू। अरे प्रधान जी, बिटिया बहनी खालो खबर ना ले, हमार सब हाल खबर ना ले। हाँ बाबू। तो चाहे जब आई थी तब बिजी रहा थी तुम्हारी बिटिया। का कहता यार? हमार बिटिया का दूसरे से बिजी रहा का? हमारे सबने से बतिया था, हाल चाल। अरे कम से कम पूछे तो चाहिए, हाँ ले पानी पी ला, इतनी दूर से आए बाटे। चुप रहा, तूनों में चुप रहा। तुझे शांत रहा। पूछे चलते इनसे, हाँ? हाँ, पूछ ले। का समस्या है? अरे प्रधान जी, बहिरा यार, कहा तू का बार बार बताई हम? यार देख ले, कितनी मतलब कि बेसभ्यता से बात करती है, हैं? कैसे बताओ आपको, का कही, प्रधान जी हमका मारत ही, मारत ही, बार बार हम टोकत है, पूछत है। यार, बाप बिटिया दोनों ऐसे नहीं है का? बोले सहूर नहीं है। समझ जाइए यार, प्रधान जी समझ जाइए। अरे, सारी बात छोड़ा, पहले एक बताओ। एक काम कर, चुप रहा। भाई, तू दुनो लड़ ले, पहले लड़ ले, लड़ ले। नहीं, हम लड़ब ओड़ब ना। ए प्रधान जी, हाँ। हमरे बिटिया के छुआ छावा जिन, ठीक है? अच्छा प्रधान जी, तू ये समस्या के समाधान कराया है, लड़ावे आया? यार, अबे दिक्कत तुझे देखा तो हाँ, फुसका तहाँ बीचे में। अरे समझ गई है यार, प्यार समझावा ना। यार, इतना देर से तो बैठा है दोनों जने। ना, जा, छोड़ा हमका। कर पीछे चल। हाँ बाबू, पीछे। का भा यार, ओके मेहरारू तो आ ना यार। ओका भगाए हम तलाक देब बस। यार, तू तलाक देबा, कु तलाक दे? तू तो बाप है लड़की, ई बतावा। तू कैसे अरे देबा यार? तू शांत रहा। तू ही बतावा यार। हाँ चाचा। का बहन के लिया जाबे? हाँ, हम ही बिनतवा ही चाचा प्रधान जी के लिया कि हम एका लिया जाए अपने घरे पे, हंसी खुशी एनहु रहा, हमहू रही। देखा ले, अब मरबे आज के बाद? नहीं चाचा, कहाँ फरा है बेटवा? कहा था? अरे यार, आम नहीं कहा थी, काम कहा थी, काम। अच्छा, काम। यार, इनका तई के शांत रहा, तई देरी। मामला सुलुट जा, जौन हो। अरे यार, तू शांत बैठा रहा ना, हमहू बैठा ही ना बगल ये से। बतावा। हाँ। का मामला है, ले जाबे? मैं ले जाऊंगा उसे। तो ई का ले जाऊंगा? चढ़े ला का तोरे? नहीं प्रधान जी, सबेरवा एक ही मार ले रे सबेरवा। ते सारे सबेरवा एक ही मार के आया। रास्ता में फिर ले जाबे तू, मरबे, हमार नाक कटौया। अरे नहीं प्रधान जी, का प्रधान जी, का चलत है बतिया? बतिया ही चलती है, असल बात लिया गई है धुआं, उ करे हैं, निमंत्रण करे हैं, सबका आवे किया है। इनाम रखे हैं। अरे यार, इनाम नहीं, एक समझावा यार भाई। इनाम नहीं यार, वो लिया जाए बात करता है। लिया जाए बात। घरे, घरे। घरे पे नेवता है, कहत है। हम कहीं इनाम रखे हैं, चलो ठीक है। समझा? भैया हो, हाँ। इनका अच्छे से बात कही दिया। हाँ, हाँ। अगर अबकी मरिहैं, अबकी इनके चल के हम इनके दुआरे लठियाओ। अबकी हम खुदे चलब ना। हाँ। हाँ, ठीक है। ठीक? हाँ, ठीक है। चल, इनके तुझने फटाफट विदाई कर रही है। हाँ, ठीक है। चलो, ठीक है। ये करे, जा, जा, तैयार वैयार होई, क्या जल्दी बैग लेके हमरे आँखी के सामने तो छू जिन बस। हुआ ना हमका। ओका देखे के हमका जलना लागत है। यार, तो दद्दू आँखी मूंद ले आया अपन ना यार। चश्मा भी ना आया हम लेला। यार, आँखी मूंदा ही कहत है हम। अच्छा। ढंग से ओका लगावा। लगाए रहे का? यार, ये बतावा। हाँ। तू समझदार है। हाँ, बोला। इनका मार ओर के भेज नहीं सकते? अरे यार, एक तो एक खुदे मारा थी, उनका और मारा है। वो झूठ बोला था यार। देखा कितना शरीफ है। झूठ नहीं बोली था। देख रहा, देख रहा। बस दाढ़ी अकेल बचपने से हाथ। दाढ़ी अकेल बनवा ले बस। और शरीफ हो जाई। चला ठीक है, अब की तो भेज देता है। अरे का बाबू, कितने बाकी शरीर है भैया। अरे राम यार, ईंटा ला यार भैया, एक ईंटा ला, हमका मूड़ अपन फोड़े के है यार। अरे नहीं प्रधान जी, हमारे के समस्या बिठा दे। तो आपन समस्या लग जाए। ये हमार खोपड़ी खराब है यार कब से। साला ई बुढ़वा तो आँख मोखरी खोपड़ी खराब कर दे हमार। अरे बुढ़वा सठियाई गा होई साहब। सठियाई गा होई, अठियाई गा होई। डांटा था है ना? अरे सारे आपस में दोनों लड़ाता है। अब भले लड़े सारे, मुंह फोड़े। देखा था? ये सारे, हमसे तोसे कोनो मतलब है नहीं, ये सारे आए पानियों तक नहीं पूछे। अरे सारे हरामी है, चला कैसे अपन मेहररुआ ले चली बस हम। अबे तो मेहरारू को लागी है, हैं? हैं? हमको नहीं भाग। साले। का हो? अरे बाबू, का हुआ? बाबू। का हो, प्रधानवा मार दिहिस का यार? अरे मोरे बाबू। उठा यार, ए। ए बाबू, उठ यार। का बाबा तो का? बाबू। यार, इनका जब देखा लफड़ाई होत रहता। ए, झगड़ू, आ, चाबी लावा यार। यहाँ मूड खराब करे यार। अरे! ये प्रधान जी। का बा? हमरे बुढ़ऊ के चाँप दे बा, टिनिंग गए। टिनिंग गए? हाँ। अरे यार, तो बवाल हो जाई। चल के देखा का होता है वहाँ। यार, सारी केस ओस चाँप देंगे तो हम तो गए जेल में। अरे हाँ, चल, चल, प्रधान, जल्दी चल, चल, जल्दी चल। चल, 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 जल्दी। जल्दी देखो। अरे बाबू, अरे बाबू। ए बिटिया, ए। हाँ बाबू। रोवा जिन, प्रधानवा के का फंसावे क्या है? ठीक है बाबू। हाँ, ई बिना हम टिंगा है। हाँ बाबू। ए बाबू, ए बाबू, उठ जा बाबू। अरे देखा तो हम मार रहा है यार। अरे यार, हम नहीं मारे यार। तू ही मारा हमरे बाबूजी के, उठत नहीं यहाँ। जी रोवा, चुप रहा। नहीं, हमरे बाबू को उठाओ फिर। अरे तू पहले हमू चला यार। हम उठा दे, पहले हमू चला। हमरे बाबू को उठाओ। अरे उठौता है यार। चुप करावत है, रुका, चुप रहा, ना दुल्हन, चुप रहा। अरे प्रधान निपोरी, हमू चला, हमें मेहरारू का छुआ था। अरे यार, यार, चुप करावत है यार। अरे तो चुप हो जाए का भाभी? अरे, अरे बाबू। देखा इनका। अरे यार। अरे, अरे बाबू, उठता ही नहीं यार। समझ में नहीं आवता प्रधान जी। एक काम कहत ही। हाँ। अरे यार, हमें तो आँसू नहीं चुअत है, तोर चुअत है का? नहीं प्रधान जी, हमरो नहीं चुअत है, सब रोवत हैं। थूक लगा, थूक लगा, थूक लगा। जना दिया। हाँ, ठीक है। यार, झूठ मूठ काहे रोवत है तू? झूठ मूठ के रोवत है का यार, देखा आँसू कितनी है। कुछ नहीं चुअत है इनके, झूठ झूठ रोवत है। अरे तो हम मारे हुए, प्रधान मारे। अरे यार, हम जानबूझ के नहीं मारे। जानबूझ। चुप रहा। अरे बाप। चुप रहा, ए, चुप रहा दुल्हन, चुप रहा दुल्हन। तो ए, का भा? अरे यार, प्रधान मार देहन यार। हमरे बाबू को मार दे। इतना तगड़ा मारते हैं, कहो। यार, हम जानबूझ के नहीं मारे भाई, इनका देखा। का भवा इनका? चला गया का? बाबू ने। काका। काका, हमरे चला। क्या यार, मर्दे फालतू में हंस दे। सब्सक्राइबर का मजा आवत रहा यार, तू फालतू में हंस दे है। सब्सक्राइबर का सब ना मरे रहे का गाने। अरे साले, बुढ़वा, ए दुल्हन, जा। अरे, हमारा चेहरा धक धक ऐसे उलझत रहा, 56 इंच वाला। भैया रे, आप सबका सब्सक्राइब, हमारा वीडियो अच्छा लागत होई, अच्छे से कमेंट करा भैया रे, हमका शेयर बटन पूरा यूपी बिहार एकदम जान लो, एकदम शेयर कर दे। इनका सही मारे जाते हैं। अरे भैया, अरे यार, सही में न मारे यार। का चाहता है प्रधान? कौन प्रधान? तू ही तो। हम प्रधान ना हुए। एन प्रदीप कॉमेडी है भैया। दुल्हवा कहाँ का, दुल्हवा? दुल्हवा। ए, निकल। निकल दुल्हवा। यार निकल, ए, ए, रुक रहा। ए, एन हमारे बिटिया हैं, बिटिया। झगरू के मेहरारू हैं इन्हें। ए, झगरू। बहुत अच्छा एक्टर है। चला भाई। झगरू ये है। हमारी ये बिटिया बहुत अच्छी एक्टिंग करती हैं। बहुत अच्छा बिटिया। हमका दामाद बोला, दामाद। चला जा, शर्म ना भाई, जूता मारा तो उठा, भाग यहाँ से। हाँ।